हे भगवान, ई का कइ डारत है लड़के, केहू से कहियो ना सका। अब कहि द्या तौ बदनामी, और ना कहा तौ बदनामी। हमें तो सगरो डेर इनके परी है। सुनिहैं तो रिसाए जइहैं। अतनी मेहनत से, अतने दिन मा पढ़ाए लिखाए, इतनी मुश्किल से सफलता मिली। अब सफलता के साथे साथे ई हमार भइया का कइ डारे। अब्बे बाप पूत मा झगड़ा बाझे, जइसे सुनिहैं, लेकिन हम काव करी? गाँव देश का हँसउआ करे से बचाई? अब जवन कइ डारे तवन कइ डारे। औलाद से बढ़ के इज्जत नाई होत है, औलाद औलाद होत है, औलाद के बिना कोई नाई रह सकत। हे अम्मा, अम्मा, चला खबवा दे दा, खाए ले जाई हम स्कूल, जूता पहिर ले ही, नाई तो पुए निकाल ले। का भा बिटिया, तू काहे अम्मात अहा? ए अम्मा, हमरे भूख लागे है, खबवा दई दा खाए ली। और स्कूलो एक ना तो परेठा सब्जी बांध ले रहे हैं, अब हम जूता पहिर ले, बार बार ना उतरबे। हाँ, नहीं तो। तू काहे उदास अहा? अरे हमार बच्ची, का बताए देई, काहे उदास अही हम। तू का हमार दुख समझबू? अब्बे तुहूँ रिसियाए लगबू, तोहार बापो रिसियाए लगिहैं। अरे बतावा, काहे ना समझबे? भैया क तोहरे फोन आ रहा, वह हुआँ लव मैरिज कइले हैं, यहाँ लइके दुलहिन का आज आवत हाँ। अब्बे तोहार बाप सुनिहैं, सोटा लइके दौड़इहैं। यह नाई बर्दाश्त होत है, और यह तोहार भैया कइ डारे। अब फिर तू भैया के साथ देबू यहमा, तो बाबू रिसियइहैं ना। एक बात बतावा, ई कौनो बात ये? बाबू के इज्जत मटियामेट कइ देहे। अब एपा अगर भैया डांटा जात हैं तो सही डांटा जात हैं, लेकिन तू भैया के प्यार मा ऐसे पड़ी है कि वह ऊंच नीच कुछ भी करे, तू कुल ही उन्हीं के साथ देत हू। एको बार बाबू के बारे में ना सोचतू। वह बेचारे दिल के मरीज हैं, हार्ट के पेशेंट हैं, और उनका तू बिल्कुल मारे डारे पे लागे हा माई पूत। अब्बे सुनिहैं तब्बे रिसइहैं, हैं नहीं तो। आखिर काव करी बेटउआ के बतावा, बेटउआ कहाँ फेंक देई हम? काव चाहत हो तू, हैं? जब कई डारे तो अब मार तो ना डारा जा सकत। अब शराफत से आए कहत हाँ अउबे, घरे रहिए, कौनो गलती ना करिए वे। और अच्छी यहाँ, और अपने के ओथा के यहाँ सब जैसे अपने सब ही ऐसे नहीं, तो काव कह दी उनका हम? तोहार जवन मर्जी तवन करा, तू हमेशा से भैया के साथ दिहू, बाबू के कभौ नाय दिहू। कवन साथ दी तोहरे बाबू का, एक बात बतावा। बेटवा हमार पढ़त लिखत रहा, रुपया मांगे तो रुपया के ठाए झगड़ा करई, हर चीज का रहा, मानी थी नाई, अटत बटत रहा। कौनो मेर आज पढ़ लिख ले हैं? अपने बुढ़ापे के सहारा खोए दी, वनही अकेल का देखे जियत यही, समझू? या तब बाबू के ताईं काहे परेशानी है? जौन होए तौन देखा जाए। ए बिटिया, तुहू ना रिसिया, नाई काल का दाएं जब मान ल्या वह मेहरारू का ना छोड़ पाए और हमरेन सबका छोड़ दे, तब का करबू? तब तू बिना भैया के रहबू, हम सब बिना बेटवा के रहबे। ए गांव देश वालन का का है? कुछु ना। देखे, एक्कौ गांव वाले बुरा ना मनिहैं, काहे से तोरे भैया के सरकारी नौकरी है। ई समाज के नियम है कि पैसा वाला कुछ भी करे, केहू कुछ ओका ना कहता। सारा नियम तो बिटिया गरीबे के लिए होत है। ई तो सही कहू अम्मा तुम कि अगर भैया अलगाए जइहें भौजी के लइके तो हमरे सब बहुत परेशान हो जाबे। काव कीन जाए अब, जौने से बबुओ खुश हो जाए और भैया खुश रहें। एके उपाय बा बिटिया, तू आज स्कूल ना जा, घरे रहा, और तोहार बाबू अइहें जैसे जानिहें, और जब कुछ बोलिहें तो कोही के कहा नाई मनते, तोहार मानत हैं। तू उनका समझाए दियो कि भैया अब नौकरी पाइ गा हाँ बाबू, अब तोहरे अधीने नाई ना। अगर तू उनके हिसाब से न चलबे तो कहूँ वे तुमसे अलग रहे लगिहें तो का करबे? या दूर चले जइहें या कुछ कई डरिहें या भौजी का ना छोड़ पइहें, हमरे सबका छोड़ दिहें। ऐसे यह मेर समझायु बिटिया, जो यह मेर समझाबू तो तोहार बाबू, हमें विश्वास है, तोरे भैया से एक्कौ दिन अलग ना रह सकते। यही लिए मान जइहें वे। तो हम तुहें यह समझावत हई, आज स्कूल ना जा। ठीक है अम्मा, अब हम दुखी होए के बजाय खुश होबे। हमार भैया कौनो इतना बड़ा गलत काम नाय किहे हैं, सफलता के बाद किहे हैं। ई तो नाय ना कि पढ़ाई लिखाई छोड़ के सिटियाबाजी किहे हैं, कौनो बात नाय ना। हम बाबू का अपने तरफ से समझइबे। अब दूनो जनी खुश रहा जाए, जैसे कि हमार भौजाई आवे तब ई जान ले कि हमरे आए से हमार सास नंद खुश यहाँ ना कि दुखी। हाँ, नहीं तो बाद में भौजी दुखी होए। वह तो बस एक ठो तोरे बाप वाला झंझट है बिटिया, और हमार बेटउआ हमें विश्वास है कौनो खराब लड़की से ना किहे होए शादी, काहे से जेकर जैसे सोच रहत वैसन के लोगन के साथे रहत है। हमार भैया हमेशा अच्छा सोचत रहे, तो एक अच्छी लड़की से शादी किहे हैं। अरे बिटिया गुठला, तू गयू ना है स्कूलवा? कब से तैयार होई के जूता मोजा पहिरे टहरत यहाँ। तू का हम नीमी क तरे देखेन हुआँ हुआँ, तू सब जगह सजी धजी टहर रही है, स्कूलवा काहे ना गऊ? ओ ऐसा है ना बाबू, आपन भैया आवत हैं आज, तो हम यही लिए नाय गए। अरे वाह, हमार बेटउआ आवत है। बहुत दिन होइ गया बेटवा का अपने देखे, कैसे रात दिन बीतत है, हमहिन जानी थी। खेते में रही थी तो खेते में उनके बारे में सोचत रही थी, घरे रही तो घरे। यह दिमाग कहत रहत है कि हमार भैया ना आए बहुत दिन से। हाँ, वह सोच के त खुश होत ही, लेकिन दुखी होइ जात ही। एक बात कहे के रही तुमसे, रिसिया न तो कही। काहे, का बात यह बतावा हमें, काहे के रिसियाबे? केहू अपने बेटवो के आए पर रिसियात है? ऐसा है ना कि भैया से एक गलती होइ गया है, वोका तू माफ कइ देहा। कवन गलती कइ दिहे हवे? अरे वह ना लव मैरिज कइले हैं एक लड़की से, और ओका लइके आज आवत हैं। तो तू से हाथ जोड़ के प्रार्थना, हमरे बेटउआ कुछ ना कहा। गाड़ि देहे सार हमका सात पुरसा के नीचे, यही ताय हम कर्जा ऋण लइके उनका पढ़ाएन लिखाएन नौकरी देवाए रहेन हैं। घर दुआर तो वह नाय बनाए, पहिले पहिले यह करम कइके बैठ गए। अब हमार यह गांव देश में का इज्जत रह जाए? हम फांसी लगाइ लेब, हम मर मराइ जाबे। रहें सार वह उनका लइके। ए बाबू, तू नाहके रिसियात हा। भैया का इतना गलत किहे हैं? हमें तो ई विश्वास है कि भैया अच्छा काम किहे हैं। जे अपने मन के लड़की के साथे रहिहैं तो एक्के लड़का रहे तोहार। और भैया सफलता के बाद किहे हैं, एका काहे ना सोचते? और भैया ठीक ठीक रहिहैं ना, तो तूहू जी लेब्या। भैया ना ठीक रहिहैं, तो तूहू ना जी पउब्या। गांव देश वालेन का देख के जीब्या। गांव देश वाले तोहका अपन बेटवा बाप बनाए लेंगे। ये गांव वाले तो अगर पैसा रहे तो गांव में रहाई देत हैं, ना ये गांवों से निकाल देइहैं जब गरीब हो जाबे तो। भैया जौन कहे हैं हमरे समझ में गलत ना कहे हैं, एक सफल सीढ़ी चढ़े के बाद कदम उठाए हैं। और मान ल्या, अगर भैया ना पढ़े लिखे होते, ना नौकरिया के होते, ओकरे बाद एका कइ डरते तो का करते, मार डरते। तू ना बोला बिटिया, तू चुप रहा यह मामले में, यह हमरे इज्जत का मामला है। बिटिया ना बोलिहैं, लेकिन हम बोलब, हमरे बेटवा का मामला है। कुछ गलत हमार बेटवा ना के बा। अगर आज हमार बेटवा आइस और तू कुछ कहे और कुछ कई डारे, ना अलग रहे लागे, ना नौकरी पाए गया है, हुआँ कमरा पाए गया, वहीं जाए के रहे लागे, का कई लेबे तू? बिना बेटउआ के रहबे? ये गौवा देसवा वाले तोहका जिए देइहैं, हैं? जवन दुनिया भर के बात करत है, तू आपन पूत देख के जीबे या गांव देश वालन का देख के जीबे? हमार औलदिया बनी रहे ना, तो बहुत गांव देश वाले अइहैं। कौनो नीच काम नाई के हैं, नाई गलत काम के हैं। हमार भैया, हमें विश्वास है, एक अच्छी लड़की से शादी के होइहैं। हाँ पापा, अब अइहैं ना भैया, कुछ बोले ना, ना रिसियाए के चला जइहैं। बहुत दिन से ना देखे ही, बहुत दिन से उनके साथे ना रहे ही, तो हम तुमसे हाथ जोड़ी कहा गोड़े गिरा रहा। हम ना बोलब। अब जे केहू कुछ कहे, तोहरे माई के ले जाके खड़ा कइ देब, कह देब, यही से पूछा, यह हरामजादी जानत है। काव करीसी, काव करवाईसी, बहुत बढ़ाए रही उनका शुरू से। हाँ, हाँ, हम सबका जवाब दे लेब, लेकिन तुहका कसम है तोहरे बेटवा का कि एक जबानी हमरे बेटवा पतोहू का आगे बोले तो। ठीक है, हम खुदे डोली जाब हियाँ से। अम्मा, ए अम्मा। अरे हमार पुतऊ आइ गए, आवा हमार बच्चा। भैया। हाँ अम्मा, हम आइ गए। कैसे अहा? हम सब ठीक है भैया, आपन बतावा। अई केका लइके आए हा? केका लइके आए हा? हमरे पतोहिया का लइके आए हा। हाँ जी, नमस्ते। हाँ, हमार पुतऊ सदा सुहागिन रहा। का हाल है बच्चा? नमस्ते ना करो, पैर छुओ अम्मा के हमरे। ना, ना, अबे पैर ना छुआ, अबे पहिले आरती करबे, पहिला दिन आटे हमरे पतोहू के घर मा। जा रे गुठली, थाली लइके आओ, पहिले इनके आरती उतार ली, तब घर मा लइके चलबे, हमरे घर के लक्ष्मी यही। हाँ अम्मा, लायन हम। हे अम्मा, हमें विश्वास ना रहा कि तू खुश हो जाबू। हम तो सोचेन कि अम्मा हमार रिसियाए जइहें हमसे, लेकिन जितना तोहरे बारे में जानत रहेन कि हमार माई अच्छी हैं, वोसे कहीं ज्यादा अच्छी निकलियो। अम्मा हो, गलती होइ गए, बाबू तो रिसियाने होइहें बहुत ज्यादा। देखा का करत हैं हमरे साथे। केहू कुछु ना करे, हम ही ना, जब हम ही त हमरे बेटवा का कौनो चिंता करे के जरूरत नाय ना। एक बात सुन ले बेटवा, जवन किहे होब्या, हम इतना जानी थी कि कौनो मजबूरी मा किहे होब्या या फैसला सही किहे होब्या, काहे से हमार बेटवा कभो गलत काम नाय कर सकत। हम ओका अच्छे से जानी थी, कहूँ ना कहूँ हमार बेटवा मजबूर भा होए, तब्बे किहे होए। अम्मा, ले परछन के थाली। आज हमार जीव खुश होइगा। आज हम आपन पूत पतोह देख लेन। पता ना कब आँख मूंद ले। भगवान ई अरमान पूरा कइ दे। एक ठो यह रहा कि हम अगर बियाह गवन करित तो ओके एक अलग खुशी मिलत हमका, लेकिन कौनो बात नाहीं ना, बेटउआ अपने आप से कइलिस। हम काज परवजन कइ देबे, हाँ नहीं तो जे खाए ओका खवाए पियाए देबे, भीड़ भंडारा कइ देबे। हाँ, जौने से हमार भैया हमार दुलहिन खुश रहे। ए गुठला, गावा। चला दुलहिन घरे माय, अब का लजान्यू, चला दुलहिन घरे माय, अब का लजान्यू। तब तो कहियो हम जाबै ससुर घरे, तब तो कहियो हम जाबै ससुर घरे। ससुर घरे आई गयो, अब का लजान्यू, चला दुलहिन घरे माय, अब का लजान्यू। देखा अम्मा, केतना खराब गवनई गावत यह है। एका तनिकौ गावे बजावे ना आवत। अउ तौने जात पूरे गाँव में गावे। अम्मा देख ले भैया का, हरदम चिढ़ौते रहत है हमका, हाँ नहीं तब भौजू के आगे चिढ़ावत हैं। दीदी, ई तो भाई बहन के प्यार आटे तोहार, एमा चिढ़ावे वाली कौन बात या? हम समझत हई आपका लजाए ना, आप बहुत अच्छा गावत ही, ये तो जानबूझ के कहत हैं। भी जानो, बहुत अच्छी आई गए हैं, समझदार आई गए हैं। शायद हमार अम्मा बाबू बियाह करते तो इतनी अच्छी ना होती। लइके चला घर मा, कुछ रसम रिवाज कराए देई। और एक काम करा, वह तोहार पापा खड़ा हैं, दोनों जने पैलगी कैला। हम जानत ही बाबूजी कि आप हमसे बहुत ज्यादा नाराज हैं और आपका नाराज होए का चाही, लेकिन आपसे एक बात कहा चाही थी कि हम बहुत मजबूरी मा ई कदम उठाएन हैं। एकरे पीछे कहानी बहुत बड़ी है। कहें तो मजबूरी बताए देई और नाही हमार गलती समझ के हमका माफ कइ दें। ऐसी कवन सी मजबूरी आई गई रही बेटवा तू का, जौन अपने बाप के इज्जत के साथे खिलवाड़ कइ गया तू? मजबूरी ई रही पिताजी कि जवन गुरुजी हमका पढ़ावत रहे, जेकरे घर मा हम रहत रहेन हैं, जेके नमक खात रहेन, आप तो जानत हाँ कि वह बीमार रहे बहुत दिन से। एक अचानक उनके टेस्ट रिपोर्ट मा कैंसर के बीमारी आई गए और उनके इलाज करावे का पड़ा। बहुत दिन तक हम दोनों जने उनका साथे लइके जाई आई और उनके इलाज करवाई। अब धीरे धीरे हमार इनके संपर्क बढ़ गा, एका गुरुजी भाँप गए। तो जब वह अंतिम समय मा आ पहुँचे तो वह ई कहें कि तोहसे अच्छा लड़का हमका केहू ना मिले, तू हमरे बिटिया से बियाह कइला। वह बहुत मजबूर होइ गए हैं, अब उनके जीवन ना रहि गा। अब जब इनके पिताजी ना रहि गए तो हमका मजबूरी मा बियाह कइ लेक परा पिताजी। अरे, ई का कहत हा बेटवा? जेके तू नमक खाया, ओकरे साथे तू वफादारी किहा, यह बात के लिए हमका गर्व है। हमार सर आज तू नीचा ना कइके ऊंचा कइ देहा। हमें तू पर बहुत घमंड है कि हमार बेटवा इतना अच्छा फैसला किस। हम तो ई बात जनते ना रहन। हमका अपने पर पछतावा होत है कि हम नाहके रिसियात रहन। कौनो बात नाइन बेटवा, तोहार अम्मा एका कहत रही कि हमार भैया गलत ना कह सकते। आज हम जान गएन कि तोहरे महतारी के समझ हमसे ज्यादा अच्छी है, वह हमसे ज्यादा तुहका समझत ही। आज हमका तोहपा गर्व है, ना कि हमार सर झुका है। समाज मा हम एका कहे लायक होइ गएन कि हमार बेटवा एक मजबूर बाप के, एक मजबूर बेटी के हाथ थामिसी, कौनो गलत काम नाय किहिस। बेटा होए तो ऐसा होए। हमका यह बात के पता रहा बाबूजी कि अगर आप सच्चाई जनिहें तो जरूर आप अपने गुस्सा का शांत करिहें और हमका माफ कइ दइहें। हम आपके बेटा ही, आपके बारे में इतना तो जनबे करी थी कि हमार पिताजी सच्चाई के साथ जरूर दइहें। धन्यवाद। आज हम खुशी से ई कह सकी थी कि भगवान हमार जौन जोड़ी बनाया, वो बहुत अच्छे इंसान के साथे बनाया, इतना समझदार के साथे, और उन्हों से ज्यादा उनके परिवार वाले समझदार हैं। बहुत अच्छा घर बर और परिवार हमका देहा, थोड़ा सा गरीब सही, लेकिन इंसान तो समझदार हैं। आज हम गर्व महसूस करी थी कि हमसे भगवान एक बाप छीन लिहा, तो दूसर बाप के रूप में ससुर का दइ देहा। हम बहुत गर्व महसूस करी थी बाबूजी आप पर, अम्मा जी पर और दीदी पर, जौन अपने बेटवा के फैसला में साथ देता है। अरे भाभी, आप रोआवे ना, अब आप खुश होए, आज आपके पहिला दिन है। और कौनो हमार भैया कुछ गलत काम थोड़ो किहे हैं, केहू मजबूर के साथ देहे हैं। और जे इनके पढ़ाई में इतना सहयोग किहे रहे, जे इनके नौकरी में इतना सहयोग किहे रहे, उनके साथ देहे हैं, कौनो गलत काम नाय किहे हैं। हमार अम्मा पहिलेन कहत रही कि हमार बेटवा कभो गलत नाय कह सकत, उ बात सच होइ गए। देखत हा भैया बहिनी लोग, हमार बेटवा लव मैरिजो किहिस, तब वो कितना अच्छे से किहिस और काहे का किहिस। आप सब बताइए कि हमरे बेटवा का फैसला कैसा रहा, आपका कैसा लगा। धन्यवाद। लाइक, कमेंट और शेयर करिए हमार वीडियो कैसा लगा।